भैया, गाँव में कुछ औरत अइसन मेर के होती ना कि एक दूसरे घरे उनके काम रहते झगड़ा लड़ावे के। यहाँ घर से खाना खाइन, निकल लिहिन गाँव में, गई पहुँची एक जन के घरे, कहा थी, "कहो छोटका भाई, खायो नाहीं तू? 12 बजे बाटे, कब खाबो?" "अरे काव खाई अम्मा, हाँ, दिमाग खराब है हमार वैसे।" "का भा?" "हमरे पतोहिया बड़ी बाँझ आई, खाना बनावत ही, कहूँ नुअन नाई रही, कहूँ मर मिसाला नाई जान परी, कच्चे उतार के धई देती बहिनी। कौन मेर के खाई, हजमे नाई होते, काल खान पेट खराब हुई गए। बहिनी बताओ न कुछ, बड़ी बाँझ आई हमार पतोहिया।" "अरे भागो छोटका, हाँ, तू न जानी कैसे उनके साथे रहत बाटे। हमरे पतोही जमा मजाल ना है कि जबान लड़ाई लिए, एक चक्कर लड़ाई न पकड़ के टंगरिया चीर दी तुनके। जबनिया पकड़ राखे लगा, खींच ली जो हमसे जबान लड़ावे तो। और न जानी कैसे तू अपने पतोह के साथे रहत बाटे, हाँ। जैसे जबान लड़ावे, जैसे उठा के डंडा हुई मुँह मारो पट्टे से नहीं। बस वही लायक आदत छोड़ दे जबान लड़ाई। हाँ, न जानी कैसे तू अपने पतोह का कंट्रोल नहीं कर पावत ही। हमरे आए रही, एक चक्कर हमसे जबान लड़ाई ना, अपने लड़कों को मारन, अपने पतोहियों को मारन, तब से कब्जा में रहा थी।" अतना कह के चली गई वे। फिर पतोहा उनके जैसे कुछ तीन पाँच करिन, जैसे दोनों जने दे पटके पटका चालू। और वह जब जनी है कि झगड़ा हो गया, तब अइहें झूठे बचावे, "अरे छोड़ दियो, काव दोनों सास पतोह लड़ से, जे देखत है, जे काव कहत है।" हाँ, अइहें भूसा के ऊपर बाद में लीपई कि मतलब हम दोनों जन का छुड़ाए हैं।